अम्मा, देख ले, वो देखो, मलाई बेचे वाले आए हैं। हम कहत रहे तुसे कि तू आज हमका, हम सब काम कर लेबे, तो तू हमका आज कहू रहा कि तू कुछ बिकाए है तो तुका खरीद देबे। देखो, वो मलाई वाले आया है। ए मलाई वाले, रुके रहो, हम आइत है। का बा नसकटू, काहे इतना हल्ला मचाए हो, काहे इतना चिल्लात हो, का बात है? हैं? इनके देखो, जब देखो तब चिल्लावे करते हैं। तू कहू रहा कि सब काम कर लिया हो जो, तो हम देखो, गाय का बोर दिहन, गाय के नादा में पानी डार दिहन, सब काम कर दिहन, भूसा भर लेके आएन बोरी में, नादा में डार दिहन, सब काम कर लिहन। अब तो दे दिए तो कितना नहीं कम्मा हमारा। तनी भर काम कर लो तो 100 रुपया मांगे लगत हो, पैसा मांगे लगत हो। ई जौन सब गाँव में बिकाए आवत है, सब चीज ना खाए के चाहिए, ई सब ना खरीदे के चाहिए। हाँ, पता नहीं कस का रहत है, सब जतरा बाजारू चीज रहत है, गाँव में बेचे आई जाए, तैसे करकच करे लगत हो, तैसे हैया पकड़ लेती तोरे मुँह में, हम ई खाबे, हम ई खाबे। मरिकटो, काहे नसकटो उतना चिल्लात हो? अब देखो, जाता है, हाँ, अब जाता है। अच्छा, तो तू गाँव में बेच के आऊ। काहे मरिकटो, उनका काहे कहत हो, काहे रोकत हो? हमरे लगे रुपया नहीं, हम रुपया न दे पेबे, का जान लियो। हाँ। जाओ तू भैया, कहूँ बेचो जाए, ई नसकाटा ऐसे कहा करत है। गेहूं लाओ, चावल लाओ, दाल लाओ, अरहर लाओ, घर के कुल गल्ला लाओ, माल खाओ। क्या बात है, मलाई जो खाएगा वो जिंदगी भर हमारा गुण गाएगा। ले ले मलाई। ए अम्मा, पैसा ना हो तो गेहूं दे दियो। वो का कहत है, वो कहते गेहूं ले आओ, चावल ले आओ, सब कहत है, तो गेहूं चावल दे दियो। तो काहे इतना खैस किया हो झिनकन? हाँ, काहे इतना खैस किया हो? अब दियो तोरे बाप से तो का कड़वाई बात पिटवाई तू का। मरिकटऊ नहीं कर, जब देखो तब खैस किया रहत हो बस। ये देखो, जब देखो तब ऐसे कहे लागत ही, कहती पैसा नहीं है, गेहूं न देबे, चाउर न देबे, तो तू का दियावा? तब अपने लड़के मुँह आते समय सब कुछ दिए थे, और जब तुसे कोनो चीज कहे लागी तो मना करे लागत ही। ये देखो, अब कौनो काम न करबे, खाली गर्ज निकल जाती तो तू ऐसे कहे लागत ही, हाँ। या मरिकटऊ नसकटऊ बेचे चले आए, बेचे चले आए, हाँ, खाली खैस करावे घर में चले आए, गाँव का कुल लड़कियन के पीछे लाग घूमी है। जाओ घर से पैसा लेके आओ, अपने अम्मा मम्मा का, अपने आजी का, अपने दादी का मनाओ, उनके गोड़े फाट परो, हाँ, हाथ पाँव जोड़ो, दे दे है तो ले आओ। ले मलाई। वो देखो, गाँव के सब लड़के जाते खाते, ले लेके अमीर का नहीं दे सकते, तो हम काहे ले जाए? तू हमार नीक अम्मा हो तो हमका दियो। आवे दियो बप्पा से, आवे दियो। आवे बप्पा से बताइबे, जब चीनी मंगावे को होते तो गेहूं दे देती, चाय पत्ती मंगावे को होते तो गेहूं दे देती। हाँ, कुछ और मंगावे को, अब कोई ना बात आ जाए, अब तार जीजा आ जाए, अब तार नंदोई आ जाए, तो तुरंते दे दिया कि जाओ गेहूं से ले आओ बिस्कुट, इनका खवाओ। और जो हम पैसा मांगे ना तो नहीं दे सकते कि जाओ मलाई खा लियो। ए भैया, खैस नाई किन जात है, नीक लड़का बन के रहो, तुका दयू ना पकड़े भैया, तुका दयू ना पकड़े। हम कहूँ चले जाबे, रुपया खूब कमाबे, खूब रुपया कमाबे, अब देख लियो, रुपया बक्सा भर रुपया लेके अइबे, ऐसे मांगा करियो, "भैया रे, हमका दे दो, दवाई ले आई, हमार मूड़ पिरात, हमार गोड़ पिरात," तो एको रुपया नहीं देबे, एको रुपया नहीं देबे, चाहे जो होई। हाँ, बप्पा का बढ़िया रुपया देबे, बप्पा का खूब मुहाबे, तुका एको रुपया नहीं देबे। हाँ। अब की तुका कहूँ पठाई देबे, चाहे ननियोरे पठाई देब तुका। हाँ, जाओ, हुआँ नाना नानी के लगे रहो, हुआँ नाना मरबो करिए बहुत टियण, जानते हो बाप हमार कोई बर्दाश्त नहीं की। हाँ, दिया है मुँह, मुँह पाथ, पाथ दे दिए बाहर मुँह, मरिकटऊ नहीं कर। ए, ए मलाई वाले, गाँव बेच आओ, रुके रहो, रुके रहो, रुके रहो, हम लेके आई था, रुके रहो, जाओ ना, रुके रहो, हम लेके आई था, चाहे गेहूं लेके आई था, चाहे दे दो अम्मा। खेलौना बनवाओ, माल है पेवर, भौजी खाए चाहे देवर। ए, ले लो मलाई। दे दो अम्मा, तुसे कहते हमका दे दो मलाई का बया। हम ना दे पाए झिनकन, एको रुपया हमरे लगे है नहीं। ये देखो, ये कहा नहीं मानत यार। अब गेहूं निकारब, अब देखो तो आज गेहूं निकाल लेबे, गेहूं निकारब, चाउर निकारब, तू जौन मनो तोर कह लियो, हाँ। निकारो आ, निकारो आ तू, आओ निकारो, तू का 50 झाड़ू मारब, आओ निकारो। ये निकरिए गेहूं चाउर बतावत है, गेहूं चाउर बेची है, हैं? कोनो काम ना कर पाए, अब हम जाओ, हाँ। यह करम देखो। तो गेहूं चाउर काहे दे देई? ले लिहो का? और का ले लिए? तोरे बाप और का खाबे हम? काहे खेत में काम नहीं कराई तो बेचब ना। देखी तो बेचे जाई तो निकाल लेबे, तू देखी तो का कह लो, हाँ, चाहे मारे जाब, चाहे जो लो यार, मलाई का। काम करत हो, खेते में पैदा करत हो, तू ही नहीं पैदा करत हो, तोरे बाप करत है, तू का के देत हो? कहूँ पानी पत्ता दे आयो खेते में, और का की हो? बिया बारो कहूँ बोवा जाए लागत हो, ओका लेके चले जात हो बस। हाँ, खाद पास बोई जात है तो बाल्टी लेके चले जात हो, कुछ औरो करत हो। ए, रुके रहो, हम आई थे, हम गऊ लेके आई थे, गऊ लेके आई थे। हम रुकबे ना, आज हम लेके तब मन में जाई थे। आओ, आओ, हाथ लगा के दिखाओ, आओ, आओ, तू हाथ लगाओ, मरिकटऊ, आओ, तू का जरूर पकड़े, आओ। का नाम है तोहार बच्चा? झिनकन। अरे वाह, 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 झिनकन, वाह। मलाई खाओ मुन्ना, मजा लियो पूरा। हम चूतिया ना बनबे, हमार नाव झिनकन है, हम चूतिया नहीं बनी, तेका जान लियो। हाँ, हमका चूतिया बनाए नहीं सकते कोई। तू मलाई दियो, हाँ, मलाई दियो। मलाई दियो पैसा, तुका अब्बे तुरंते देइत है हम। हाँ, पैसा धरे है ना, खूब रुपया रख के चलित है। का भैया? ई तो बात नाहीं ठीक है मुन्ना, ई तो बात नाहीं ठीक है। हमार अम्मा पप्पा हमका बहुत मुआता है, तेरा रुपया दिए रहत हम धरे रहित है। हाँ, तू पहले मलाई दियो, तुका रुपया देइत है। जा लेओ मलाई खाओ बेटा। हाँ। बिल्कुल मलाई मस्त है। या लेओ बाबू। जा, जा, जा ले ले, जा। लो दियो मलाई दियो, पहले मलाई खाए के तोहार देखबे कि कितना बढ़िया मलाई है, तब पैसा देबे। ऐसे पैसा नहीं देते जिनके नहीं से, हाँ। चूतियो नहीं बना सकत हो तू हमका। लो दियो, हाँ। लो दियो। लो। आजा बच्चा, घर के गोहूँ निकाल लाओ, चाउर निकाल लाओ, दाल निकाल लाओ, बेचो। अम्मा बप्पा रोके कब्बो ना रुको। आजा बेटा, आ जाओ। अरे मलाई। तोहार मलाई ना नीक है, तोहार मलाई ना नीक है। अब तू काल आयो तो पैसा देबे, आज हम पैसा ना दे पइबे। काल आयो तो पैसा देबे। नहीं तो ई रोजी रोजगार करे आए हैं, ई रुपया काल ही ना लेब, रुपया आजे लेके तब जाब। ई बात नहीं। हम आज तो रुपया दे न पइबे, आज तो रुपया दे न पइबे, आज तो रुपया दे न पइबे। जौन मनो तौन कइ लियो, और रुपया ना देबे, जाई तो यार, जाओ, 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 जौन करे कइ लियो।